पापा, मम्मी, दादा, सबका मुँह करिया करके आया हूँ। अरे हट, हट, कौन लाया, कौन लाया? हट, हट। कलुआ। लेकिन कलुआ ठीक है, लेकिन बान्हिस कौन बा? हम। ई बताओ, बिल्कुल चिमरे आदमी हो का? आँखी पट्टी आँखी में बान्ही जाती है कि माथे पे बान्ही जाती है? कलुआ। का? का कलुआ? कलुआ को नहीं जानते? नहीं। जो आदमी कलुआ को नहीं जानता, वो दुनिया को नहीं जानता। कलुआ, पापा, मम्मी, दादा, सबका मुँह करिया करके आया हूँ। कलुआ, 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 कलुआ। बस। नाम बता। हाँ? नाम बता अपना। तिलक। तुम्हारा नाम पूछा, तुम्हारे पिल्लुओं का नाम नहीं पूछा। हमारा नाम तिलक है, हमारे कुत्ते का नाम पिल्लू है। हमसे ज्यादा मजाक किया ना। नाम तिलक, मेरे मामा का नाम चंदन, मेरे बुआ का नाम रोली, सबके मस्तक पे लगाई जाती है। अभी सबका मस्तक यहीं फाड़ देंगे। कलुआ भैया के पापा का नाम टीका था, टीका सुल्तान लंगोटा तान। बत्ती बस। वैसे कलुआ भैया कौन कौन है आपके घर में? कुछ पूछा करे तो बता दिया करो, मुँह ना ताका करो भैंसन की तरह। अम्मा, दादी, चाची, सुनीता, छोटकवा और कौन? कलुआ भैया आप नहीं रहते क्या घर में? भेड़न की तरह हँस काहे रहे हो? वैसे कलुआ भैया भेड़ ऐसे हँसती है का? हे, जो तुम भेड़न की तरह हँस रहे हो, ही, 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 तुम्हें पता नहीं है, जो कलुआ को झोपड़ी में आया है, वो मर के गया है या तो मार के। बस, बहुत होइ गवा। अब फोन, हे बत्ती, फोन लगाओ रे इसके घर में। अभी कल्लू कॉमेडी का वीडियो देख रहे हैं, अभी देख रहे हैं, तब लगाते हैं। मॉम, फोन लगा। लगाया? अरे नंबर कुछ है, कैसे लगा दे? चल नंबर बोल। नंबर याद नहीं आ रहा। 9648205758। आप जिस सिम से कॉल कर रहे हैं, उसमें बैलेंस नहीं है। कृपया बैलेंस रिचार्ज करें, तब कॉल करें। वैसे कल्लू भैया, आपके पास मोबाइल नहीं है का? है। पैसा बचा रहे हैं। हेलो, कौन संतोष? हम कलुआ बोल रहे हैं। तुम्हारे आदमी को हम किडनैप कर लिए हैं। कलुआ को झोपड़ी में लेकर 10 लाख रुपए पहुंच जाना, वरना हम तुम्हारे पति को खा जाएंगे। सुशीला।